पानी गरमाई दे, चल के नहाई लियो। नहाई धोए कोनो जरूरी नाहीं है, चल के फटाफट खाना बनाओ। नहाई थोड़ी ना, बस खाली ठूसी। टाइम से खाना चाही, चाहे वैसे गन्हाए। तू का बड़बड़ात हियो? हम कब से सुनत हई, का दिन का मुनुर मुनुर केहे हउ। का बोला चाहत हो? बोलो। अरे हम का बोलित है, नहाओ चाहे ना नहाओ, हमार का जात है? जबकि दूसर कही कि गन्हात हियो, तब समझ में आई। उहे रोज धोती पहिन के घूमिहे, उहे रोज धोती। नहाओ चाहे ना नहाओ, वैसे गन्हाओ, उहे गन्हात ही, गंदगी फैलावत ही। हम मसाला जाई के पीस के लइ आई थे, तब बनाओ खाना। हाँ, तू ठीक कहत हो, लइ आओ, नाहीं तो हमहूँ बनइबे नाहीं। हमहूँ जाई जल्दी से मसाला पीस के लइ आई, नाहीं तो ई बुढ़ंचो कैसे बोली सुने पड़ी। अब फिर टर्र टर्र बोली, कोनो काम धंधा तो है नाहीं, बस खाली खाए कहि दियो। चलो हाँ, चला जाए।